नाहीं? हे बहिनी, कट गया, चला धोई धा लियाई। होई गई? अब कब्बा के लखत है, खाना बोलाओ, ना बोलावत है इन्हें। एक तो तारो फैलाए हैं, हाँ। अरे दुलहिन। हाँ अम्मा। अरे खनवा बना के नाई? ए अम्मा हो, हाँ। दाल चावल बने है, आज खाई ले तू, और फिर जाबू वहीं शादी में। अम्मा, तू जोन्हरी के रोटी बनवाई कह रहू ना, हमरे नाय बनवाई आवत। काहे नाय बनवाई आवत है? नाय पोवे आवत रहा, नाय पोए। ले तो जा, जा खा जा ना, हम दाल चावल खाबै है तार। जब हम कहे जोन्हरी के रोटी खाब तो जोन्हरी के रोटी खाबै है। त हमरे नाय बनवाई आवत, एक दाई खाई ले ना, तब आए हम बनवाई देब दीदी से कही के। तो जा कह दे बना दे तब खाबै है। जब तक ना बने त ना खाबू? ना है, ना खाबै है। हमें जोन्हरी रोटी चाहे है। हम कही है अब दाल, चाउर और गेहूं के रोटी ना चाहे हमके। ई जानत हो ना, जब हम भात खाई थे, ते ऐसे करी थे, ते ऐसे कहे थे तो तू समझ लेवा करा। हम काहे बदे जोन्हरी पिसाए है, ये दे जोन्हरी पिसाए है कि हम अब जाड़ा भर हम खाई जोन्हरी रोटी खाबै। ठीक बा। हाँ, जा बने नवा, ना बनो को बता दूँ, अपन बने खाई लेबै है। जात है बैठब खटिया पर। ये तो तावई देत हऊ, ऐसे कहब कि जा बने खाई ले तो बनौबे करी। हमरे ना आई सहूर बा, हम ना बनाइब, हम चलते ही बड़की दीदी से कहब ना, वहाँ पर हम बनवे तो बनवे, नहीं जिन बनवे, हम ना। चली बहनी, इन्हन लकड़ी संझा बिना, अब संझा का, संझा के सब तो जइहीं बराते में खाए, तोर के धैले सब है, नाहीं तो कुल ओस ओस पड़त, शीत पड़त इतना, कुल भीज जात है, तोर के धरे रहब तो हम ही सही रहे। कम से कम सबेरे लकड़ी फकड़ी तोर धरब, चूल्हा चौका करब, तुरंते आगी बार दे, चाय नाश्ता बन जाए। यहाँ तक अकेले करत करत ससुरी के घाम कितना निकरि आवत है। एक तो ये सब गैस ना भरवाई पावत है बूढ़ा, 50 दइया बोला कि गैस भरवावा। चल कहीं दीदी से कहा हम ना। का हो ए दीदी? कब से यार तोहई कहाँ से कहाँ तक हेरत हेरत हम आए हैं। अब दीदी वहाँ घूमे थोड़ी जात हइन कि हाँ चौड़रा मारत हइन। और ये बतावा पहले यार, लकड़ी रख का पहले हम तोसे बात करे आए हैं। बोला, हम लकड़िए तोड़ धरते सबेरे भी ना। सबेरे बिन धरत हऊ, दाल चावल तो खाई लू बनाई के। और कहू कि चला दइया सब खाई लेही, ओकरे बाद उहाँ बियाहे में जइहें। वो तो हवे। बूढ़ा गिलास उलास उठाई के फेंक दीहिन। उ काहे? कहत हइन हमें रोटी चाहे, कहत हइन हम भात खाई रात भर हे, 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 हे करब का? तो बनाई के दे दे हो तू। उनका हे ही मोटका कोचा चाहे जवन हमरे नाई आवत। कहिया सिखबू? हमें अब बताओ हमरे नाई आवत त हम का जानी कहिया सिखब। नाई हमरे ओरी होत रहा, हमरे नैहरे में कबो हम बनौबे नाई किए। खाली खाए जानत हो, अब बन जात लगबू, अब दरदरावई। यार हमरे सबके यहाँ नाई होत है, जोन्हरी त का करी, कहाँ से बनाई? खाए नहीं? नहीं। सही बताओ ना, हमार एकदम खोपड़ी तू सब एकदम खराब कहत हइन कि ना तोहन बनाई के देबे त हमरे हाथ गोड़ नाई ना, हम ना बनाई खाई लेबै। भाई बनाई दा, जान तू अपने हाथे अगर पोवे चली जाई, बहुत बेइज्जती होए। अब बूढ़ा वाली बात है ना, बनवा के परबे करे, हम सब तो दाल भात भर ले आई, और बुढ़ापा मनई चली आऊ, बतावे ना कहीं बनाई। नाई आवत यार, चला सिखावा, बल्कि सीख लेबै। हाँ, चला, चला हम सिखावते, उठा। ये होए लकड़िए ले चला जाऊन। हाँ, ले चला। सही में जेकरे घरे बुढ़िया ना रहती ना, वही ठीक रहत है। दुनिया भरे के टिटिम्मा लगाए रही, रोटी बनाई तब खा, पानी गरम कई दा, दुनिया भरे निपोरा लगाए रहत ही। तू ना बुढ़ाबू, तोहरो लड़किया ऐसे करी, तो आज जब बिटवा पतोह ऐसे होई ना, तो अन्ना वैसे करी। आवा बहस ना करा। जब जानत हो कि जानत ही ना मांगे मिल जात है, तो कहबे करही ना। का अम्मा? का? खाऊ नाई? का खाई? का रखे हो बनाई के? अरे तो खाई लिहो तू थोड़ा सा दाल चावल खाई लिहो तू, रोटी बनते बाद में। ई जानत हो ना दाल चावल हम नाई खाइत ना, हमरे खांसी आवत है रात भर। तो उन्हें ना तू कह पाऊ कि हाँ ताही बना के दे, तो पहुँच गए हमरे लगे ओरहना लइके। अरे हम कहे रहे, हम कहे हमें जोन्हरी रोटी चाहे, यही ना जोन्हरी पिसा के रखे है। ई जानत हो 50 रुपया किलो जोन्हरी मिले रहा, तो ओकर लेके पिसाए रहे हम। चला ठीक बा, टनका जिन, हम ही चलते बना के लेके आवा। हाँ, जा बनाई ना आवा। हाँ। बनाबो करबो का तू सबे? तू सब तो भाई आइटम पे चली जाबू है। हमें जानत हो हम दाल चाउर खाई नहीं, तो हम दाल चाउर थोड़ा खा, हम अपन मोटकी रोटी खा। तू सब आइटम लेके आओ तो अपन दाल चाउर खाई ले। ई ना कही जोन है एक रोटी बनाए के दे दे, पंचायता करे बिना हमरे लगे हे दीदी, हे दीदी, सुना, सुना। सुना। सुना पहले। का? आटा लेके आवा, उ तावा ले आओ, चिमटा। जा फटाक से आवा। तब से अगिया जलावत रहा। हाँ, हम जलावत है, जा फट से आवा, जा। अरे राम। लेट जिन करा, अम्मा भुखान है, दिमाग ना खराब करे। ठीक बा। बूढ़ा बोले ना, हम तो डराइए, गिलास उठाई फेंक दिन बड़े ताव में। फेंकही ने, जेकर पेट जरे त फेंकही ने। दिन रात खटत अहिन त हमही सब बिना और एक रोटी बनावे बिना हमार सबके जांगर जरी जात। सरसैया। बोलिन सही बोलत ही ने, कोनो गलत थोड़ी बोलत ही। जल्दी आवा मेल्हा जिन। गहुए के रोटी बनाई दे होतिन, जांगर न जरी जाता इनकर। बताओ, बुढ़ापा मनई इतना टाइम होइ गया, अबे तक कुछ न मुँहे में अन्न न पानी। हम तो कही खाइन, तो अब जाइके हमें बतावत हैं, दीदी नाहीं खाइन है, लोटा गिलास फेंकत हैं, फेंकहीं ने। जब एक टाइम नाहीं मिलत खुद के ना, तो कैसे छनछनाथिन? 4 घंटा लगाई देइहीं। ऐसे कोनो कमवा कहा ना, तो मेल, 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 मेल काम का। ऐसे अच्छा हमारे के दौड़ के आपन कइ लेवा करी तब। आउबू हो? आवत हई। हाथे गोड़े मेहंदी इनके लगा रहा था कि हाथ गोड़ ना चलते। तावउ लेहे आऊ। हे दीदी। आई गयो। हला, हे तउआ चढ़ावा, ई रोटी पोए रहे। देखा कर खोला, घर में बने रहे ना। हम लेके आवत है, ठीक बा? अब तू एक दइये तावा लेके आओ, फिर जाबू आटा लेके आवे। जल्दी से लेके आवत है। 4 महीना लगइहीं। लोटवा तो का जनी के उठाई ले गया। 4 महीना तो लगावत है ना तू यार। हे भाई। चाले हऊ? हम बूढ़ा खियावे में थक जाबे। ऐसे दौड़ाई दो। हाँ। तो चिमटवा के लेके आई तोहर अम्मा? हम थक जाई तो तू सभी हमें पागल समझे रहा तू का? नचावत तू नचनिया की नहीं है। नचावत तू सबे हमें ही हऊ। हम तोहे कहाँ नचावत है? बस करे। हो जाए? हाँ। ना होए बहिनी। अहे तो पोई देबू, एक टुक्का मऊ दे दो। खाए भी ना देखा कितना सहूर बा। अब बस दीदी। बस करा। काम रहे दीदी, दीदी ओकरे बाद तय के है। ला दीदी। लोटा लई आवा। ये बतावा, दलिया ना खाई, सब्जियो चाहे हो नहीं? दलिया कैसे ना खाई? नहीं, कहती मैं सब्जी चाहे। अब कौन सब्जी देई हो नहीं? जाई सरसों उरसों नोचे आई का? करियो साग बनाबो? हाँ, अब तोहे बनवे के तो बान आए, खाली तो फरमाइश तो करे। लेके आई दीदी। हे दीदी बताओ। जा अम्मा से पूछ ला, अगर खाए तब लई आवा। पूछी ले, खाई ही तब ले आई? हाँ। ठीक बा। जात है ना? लोटा पहले देहे जाऊ हमें। लोटा? तू तो मैं दौड़ाई के मारनी है वो। सही कहत हूँ। यहाँ चूल्हा में हमें भूंजत हूँ तब ना आए। भगवान, बुढ़िया के चक्कर में ना दौड़ दौड़ के हम बुढ़ाई जा। गोड़ा पिराई लाग। दे। अरे माई रे। सगवा लियाई। हे दीदी। का? पड़ोसन के बोलाई ले। कह देई त उतिन सगवा काट देतिन। तोहार जंगरवा कहाँ पड़ोसन बोलाई? गोड़वा मार दाई ले, बहु पिराता। बोलाई? हाँ? मनई करवाई ले का झटके? पड़ोसन बाई ने। ए पड़ोसन! पड़ोसन हो! जात रही ना भाई, सब्जी उनहु से लागत सब्जी नोचे जात रही। जवन लेहे हुए, वो लेके उनकर बनाई ले, बाद में नोच के दे देवा जाए। यार, बता, बुद्धि बताओ वो। पहले से बुद्धि बता। ए पड़ोसन! एक बुद्धि तो बोले चल थू। हे बहिनी, यहाँ आवा। आई गई, आई गई। क्या काम लग गया हमसे? बैठा। बैठ गए। कहाँ जात रहू? खेते से आए अभी के। खेते से आऊ? हथवा में कुछ ले रहू, कहाँ धई रहू? देख लियो का? हाँ, हम कहत रहे, अबे तोरे संझा के बने, हमरे हे तावा चढ़ावा। तू जोंधरी के रोटी बनवा थी। करिया सब्जी खाई मन कहत, रच के सब्जी दे दे तू ना अपन। सच में खोट के हम अपने खेतों में से भेजवा देब अपने बिट्टी से। इतना मेहनत से हम खोट के लेके आए, तुम्हें देवे बदे। ले ऐसे, ले यार। अरे पड़ोसन हऊ। अच्छा दीदी सही कहत है ना, ये हमरे हम इनके। तू दोनों जने निपटा भैया, दोनों जने के बीच में हम ना बोलब। जा। अच्छा ठीक है, ये के दे दे तो रच के मुख में दे दूँ तब। ले। हाँ, ठीक बा। नहीं ले। हाँ, ठीक बा। हम देश अच्छा भी खाई लो। एहो अच्छा बा। अटवा अगबई पिसावा का हो? चुरुर चुरुर देखा तो फाटा था। सौड़े ना हो। केकरे? हाँ दीदी, ए जा लेके आवा, जा लेके आवा फटाफट, चीर उर दा, खाई लू। छोड़ के लेके जाबो करब तब। हाँ, लेके आवा, लेके आवा। लेके आई? हाँ। हमार बूढ़ा ना देखे। ठीक बा, हमार बूढ़ा ना देखे। कहाँ ही बा बूढ़ा? वही, वही बाहर में बैठी है भाई, आज गुस्सान है, गिलास पानी सानी फेंक दिन खाए बिना, कि रोटी ना बना रहा। फेंके ही ने, करतब तोहार इतना निक बा कि खाली बोले जाना तू। बूढ़ा ही तरफ रहत ही, चल लेके तू यार। उहे दलिया चावल खाली बनत है, हम देखी त हमेशा वही थोप के रख दे हैं बस। हाँ, इनके यहाँ ना रोज पूड़ी बा खीर बनत है। तै जावा करा, रच के देखा करा। डंक जरूर मरबू। अरे बहिनी, ऐसन बात ना रहा, दाल साग चाहिए तो ने। हाँ। हम या के देते, तू ही हमें दीहू। हाँ। इसके भरोसे हम नहीं रही। आजू से हमार सखी हो जाऊ तब। ठीक। वही बनवत है ना, वही देही तुम्हें का। अरे हम देब, आपन हिस्सा दे दे, चल। ये देखा कैसे मुँह बावत हो। अगबे जोन्हरी के बा ना। जा लेके आवा। लेट ना करा यार। निकाल लेके। हाँ, लेके आवा ही। आवत हूँ। लेके आवा ही। अगबे बूढ़ा पिसवाए हैं का हो? हाँ दीदी। तब ए फटतई दीदी, बिया। ऐसे जिन बोला करा। देखत हऊ, नोच ओच के लियाई बाटे। चुप रहे, देखत हऊ। गेहूं लियाई? अगबे के पिसवावत, बूढ़ा ज्ञान नहीं दे पाऊ है। गेहूं लियाई न वो? गेहूं लियाई न वो। खड़ा काटा। अच्छा, आटा लेके आवत है। सा या से मोह ऐसे लगा सुनना पसे। आवा, ऐसे हम बना, या देखा, या देखा, या देखा, या। पहले नहीं बतावे कि मैं नहीं आटा बा। ए दीदी। पहले ना लिया के डाले की? हम कहे तू इतना ज्यादा बोलत हो, कहत हो तू नाई बनाई दे पाऊ, तो हम सोचे अगबे तू बनवत हो भाई, इतना बोलत हो। डाला। अब तो हूँ से नाई बना। ला भाई। रुको, बस करा, रुका यार, रुका। इतना पालकी? अरे पालकी बा, बथुआ बा, सरसों बा, यही में। नेरमू तो इतने तो होए। कहो, एक बात बतावा हमें। सुनावा। तू तो पालकी बोए ना हो, कतौ चोराऊ का भाई? हो? ये कहाँ से तू चोरी पचोरी करके लेके आवत हो? देखा, चोरी करे, अब देख ला, यही बिना बुलाऊ है। ए दीदी, चोरी ना कतौ करे। बोए ना आई है पालकी जानू। कहाँ से लेके आऊ है? ए दुआरे आवत ही ना, डरई लागत, इतना जाने रहू। तो का तो चुट्टी नजर आवत ही का? हमरे दुआरे चलाऊ जिन तू। ना तो वही जलते चाहिए ना, मुँह में झोंक देब तोरे, जान लू। झोंक देब। बोले के पहले सोचबू ना का? भाई ऐसे। हाय, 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 हाय। यही लिए ना आवत ही तोरे दुआरे। हमसे ना कस जुबान नहीं लड़ावा कर, हम बता सब्जी खरीदे जा तू, पैसे लागत कि ना लागत? हम लगाई ले, पर एकर बात ना सुनब सोई से। चला के निकी तू चमार के रोटी बनवा अपन बस। हाँ, तो हमसे ना, हमरे सामने बैठा कर, ढंग का बैठा कर। हाँ, तू खाली अपन रोटी बनवा अपने। रोटी मत बनावा, इनके दुआरे आई। चुप रह तू। उन ना चुप रही, तू ही चुप रह। हाँ, निकवावा। निकवावा ओके। अच्छा, सही से बतावा, कहाँ से लेके आऊ है? पलकिया पड़ोसन के खेतवा में से लिए हैं। और इनमें से थोड़ से बथुआ बा, सरसों के साग बा, ऊ तो अपने खेतवा में से लिए। यार, कुल पलकिया किन्ना खाए बा। किन्ना खाए बा। ई ना ओए, ये पलकिया, जा बजरवा में देखा कितना महंगा मिलत है। ए भाई, कुछ भी होए, हमरे घरे लड़ाई जिन करवाऊ, काहे को ऐसा जानतू, हम सबसे तीत खुदई भाई रही थे। अब यही होए कि तोहई तो कहू है। का हम कुछ बोलबे करत ही? तोहे सबके अपने बातें के अलावा और कुछ नहीं रहत का? दूसरे की चर्चा करे से। हे नहीं बोलत रही दीदी। चर्चा, उनकर चर्चा। जेकरे बारे में तू सब बतियात जात हो, और जौन दिन अपने काने सुन ले है, तो जान लो तोहार सकन ना, तक दिनमा बजाए दे बढ़िया का। समझ में आए? जे बजाए तो हुक बजाए उठे, कहो। इनके बड़ा रिस लगत हौ। सुन पहिले, हम तोर देवरान जेठान नाई है। उहीं जाके टू टू करू, हमरे लगे बजाबू ना, मारबे एक झापड़, भगबे करबू। समझा ल अपने जेठान के। ते के वो घरे बोले वाली हमें? तोसे बात करत है का? माई भाई हो। ए बिट्टी, एक थरिया लिया तू रानी। थरिया नहीं, बड़का 5-10 लीटर वाला टोकवा उठाए आवा। ओ, 10 लीटर का टोकवा उठा लिया आवा। होबो करे घर में। ए दीदी, ये इतना इतना निकाल दी। और का डंडा फंडा हटाई देबी। अरे, डंडा ठीक है। कहाँ साग ना जाता। पड़ोसन से इतना जलन रहा, वही पड़ोसन के। एना के जा, चली जाए, बिना मतलब के बरबरा के हमार खोपड़ी ना गरम करे। तोहे के तू रोटी पर तू झूठा ही हर देखत हऊ, ध्यान देत हऊ। पिरात का? चुकुई हमें दे। चली हम सब अंतई क्या? नहीं, तू तो आऊ। अब बतिबू ना करी का इनके मारे? बोलत हईन, वैसे भी सेड़ी मारत हईन। हला ला के। अरे। अरे माई। अरे दीदी। पब्लिक खिया कर। कहे तो पूरा भगोनवे में लपेट के रह जाई। हम सोचे हम कटबू। देखू, गजब तोहार बिटिया बा। हे बहिनी, कट गया, चला धोई धा लियाई। हे साग ले आओ फटाक से, धो के लिए। चला धो के लेके आई। जा तू धो के लेके आ, तब हम अपने घरे से होके आई। अपने घरे जाबू? हाँ। जा, जा लौट के आओ। कोई हमें दे। जाते धो के आवत है दीदी। हाँ जा, और जल्दी आओ, ना कहीं 4 महीना हुई लगाई। हाँ ठीक बा। लास्ट रोटी रह गई बा। ये दीदी, यही का लटका बा? ए दीदी, जाती दीदी। ठीक बा, जल्दी आओ। हे पड़ोसन, जवन कुछ हमार दीदी कहे ना, बुरा मत मानू। उनकर बात हम उड़ा देते, एक कान से सुनो, एक कान से उड़ा देते, जाना थी वो सही बोला। आवाज में मजाक कर देते। जा, बतिया हम जिन लगे सखी पाई जात हो, तोहर बातन चुका था। जल्दी आवा। एगो का जनी कहाँ से सूंघत सूंघत चली यहीं दुआरे, बिना यहाँ आए अनकर चैन नाय रहते। तनो कहीं के हमार बूढ़ा जो नहीं हमसे लड़त हैं, लड़ही ने। पतोह बन के आए हो, बिटिया थोड़ी हो यहाँ के कि हाँ, चूल्हा के चुकुर चुकुर इधर कहूँ उनके दुआरे, कहूँ उनके दुआरे। घरे खाना जिन बनवे के है, खाली जगह जगह, जगह जगह चूल्हा के लगे घूमे और चाटे के मिल जाए, पेट भर जाए बस। एक न तो बुढ़िया अलगाई दे, संग करतबई ऐसे रहा, ना टाइम से बनवे के, ना खाए के, ना पिए के। चूल्हा, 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 चूल्हा खाली घूमे सीखे हैं माई। अब बोल दे तो कैसे सेनुआरे से मोह लाई के गुबुर गुबुर मुँह बच्चा लाई। अरे मोरी माई रे, छौंक दे साग। बूढ़ा हमरे भुखान होइहीं इतना देर। बूढ़ा वाली बात ना रहत, हम बनौबे न करीत इनके। एक जने हैं, खाली इनके बोले के सहूर बा, बस। बोले बिना कह दे अम्मा के। का हो अबू? तो चूल्हा सूल्हा का आदत छूट जात है तो और हालत खराब हो जात है। ऐसे अच्छा ना खुद उठ के कइ ले तो ठीक बा, एनहे सके 4 घंटा चिल्लाए के पड़त है। खाली बना बना चटकारा मिल जाए, दीदी ई बनवा, दीदी ऊ बनवा, हैं, कुल दीदी बने बने दे ते खाली बैठे बैठे ठूसी। है तेरी के, जितना ही जल्दी करे सोचा ना, उतना ही लेट होत है। ए पड़ोसन, हम चलत हई, आऊ। हाँ, लियाए आवा संगे संगे। सुना पहिले, हम जहाँ रहा करी ना, तो अड़ोसन पड़ोसन के अपने जिन बोलावा करई। अरे दीदी, सब्जी देहे हैं। सब्जी देहे हैं, तो ऐसन करा, 5-6 महीने बैठा के खिया लिया। केहू फ्री के ना खाए के चाहे, जानू। हाँ। अब बेचारी वो मेहनत करे बाटे, गई खेते खेते, कई खेते से नोचे, चोराए से, पचराए से है। अब वो सोचे के चाहे, दा चकुइया काटी। पड़ोसन होतिन, काट देतिन जल्दी से। लिया आवा कर, दोनों तीनों टाइम खनवा पड़ोसन से बनवा लिया करा। फुकनिया अपने कहाँ हो, जरी गवा का? फुको तो मुँह में आँच लागत है। आउ तू ना। कैसे फूका तू हमरे मुँहना में चला आवता। कब बनैबू? आई गो बहिनी, ला, ला काटा। काटे बदे बुलाऊ है? हम तो सोचे हो गए यार। ए, जल्दी करा हो, काटा। बिगड़ देथिन भाई, तोड़ा तोड़ा हम काटत है। का करबू दीदी, धुआं लागत ना, कब बनवत है ई नथियन। अबे पहले हमरे बूढ़ा खाई तब केहू खाए भाई। कहो उतना उतना लेके बैठी रहो, उतना ही सगवा भा, हाँ? अरे तब सगवा किराना रहा मजे के ना। जल्दी करा, जल्दी करा। काटत है दीदी। चटकार बनाऊ। ए, बोल दे अपने से चटकार बनाइए। ए दीदी, कहा तनी चटकारे बनाओ। ए, हमार नाम मत ले। मरचवा पीस के रगड़ दे का मुँहवा में, परी रहबू ऐसे लेके। तीत खातू, मीठ खातू, एका बतावा हे, अब मरचा हमरे हाथे में बा। मीठ ना खाई, तीत। ज्यादा तीत? अपने अंदाज से डाल दे कुल। दी तो है, अब कैसे दी? जल्दी जल्दी काटा हो, तेल लाल होई गयो बाबा। हींग बा, हींग? नहीं दीदी, हींगे रहा, काल खतम होई गया। हमसे कहो तो हम लेते आलो थी। डालो। हो आवत रहा और देत है। पता न कब के चक्कर में बैठी रही। ढेर लेट होत हो, चली घरे अपनी। कटोरवा ना लिया हो। खाइब ने, कटोरवा काहे लेके आई? ए सुना, जब तू बैठा करा चूल्हा के लगे ना, तो इनकी यहाँ से पूरा डेगची बर्तन कुल मंगा लिया, बने कुल झार के दे दिया करा। जैसे कि इनके बनत न दीदी, तो हमें देत ही ना, चला तोक लिया के ना देत ही। हमें ना मिलत ना, हमरे दइया जिन लिया के आवा करा। तो कर डाला। वही ना खाई ले, तू खाबू का? तो देखिए हमारा प्रिय कुल। तो आज हम अपने दीदी के हाथे जोन्हरी की रोटी खाब की। तोर के हाथ में का हो जात है, किरौना पड़ जात है? वैसे दीदी पता नहीं, माने परे भगवान तोहरे हाथ में कौन जादू दे देन, तू कौनो भी चीजिया बन, वो दिन तू मैगी बनाए रहू, खाए रहे, उहउ बड़ा नीक रहा, और इहउ बड़ा। गुस्सा भले करत है, सुनत जे खरखर रहत ना, ओके हाथे खाना बहुत अच्छा होते। सही में? हाँ। भले बताई देत हूँ। देखा, सबवा गिरत है। वैसे कुछ कुछ बुद्धि देत हो तू। जैसे कहीं तो देख खरखर रहत है ना, ओके हाथे के खाना बड़ा अच्छा होते। भले बोलत ही, लेकिन खाना नहीं लेता। अच्छा पड़ोसन हो दीदी, कौनो बात नहीं, खाई लेही, ओकरे बाद करहियो रहियो माज लेही, तब जइही। मजवावत हो, आवत हा सहेलरी नहीं। करहियो माज दू बहिनी। एत्ते से तो खिएबू, बड़ा बड़ा पेट भर खाओ। नहीं, दहियन पेट भर के। दीदी, अच्छे से भूजू तनिके। बैठी हऊ ना। हाँ। अब हाँ खिवाए दे, पहले अम्मा के जिन परोस दू। दाल भात खाए ले हऊ, अबे तोहार सुधरा नाहीं भरा बा। काहे तीन ही बनाऊ दीदी? बूढ़ा भरे बनाई दे है बस। अब चलबू संझा कहीं पार्टी में तो कब भर के चलबू का? अगर हमें एक रोटी मिल जाए, हम पार्टी में ना जा। ठीक बा, संझा के ना लिया जा तब तुम्हें। तोहरे बनवाई आवत है? हाँ, बुढ़िया कहाँ जाए हमार? वही दिन तो बना। इनका, ओए कदाई खातिन दीदी हमार। तब ठीक बा। अच्छा, जल्दी जल्दी चुरवा। ढाका ओके। चला, तब से हम सब चली बाहरे घूमी आई। जा, दहाड़ी आवा। चलबू दीदी, पड़ोसन चलबू? चला आओ, चली बाहरे, हम सब घूमी आई तब से छोड़ के। ए दीदी, मंगलसूत्र अपन ढाक लेवा कर अच्छे से। डले। देखाइए। यहाँ देखा मंगलसूत्र पहने। ए नहीं कि तो हो। ज्यादा देर तक नहीं रहबो ना, उनका सुलगता ही रहे। बाकी में बाहरे चला बतिया जाए, वहीं खाई को जाओ। देख लो। सुना का भुनु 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 करे थे रे? हैं? भले बरे नहीं के। का हो छोटका? का दीदी? आवला जदा अम्मा खाना। खनवा होई गया? तब का ना। ए यार, हमरे डर लागत दीदी, तोहई लेके जातू ना। दिमाग ना खराब करा। हम मर मर के बनवत ही ना ओथा में, धुआं लगत हला, पकड़ दे जावा। अब सुबह ना गिलास पिलास फेंक दे ही खुदई। अब रोटी दे ही बने कि ना, हम ना बोली, जा। देखा। जल्दी आओ, जा। ये बुढ़िया के ना खाना देत में हमें डर लागत, पता न काहे के। बनाए के दे दे है, फिर भी ले जाम फाटत दम करे इतना। बोरवा ले जाई ना, बाहु बिन छन छनाई है। अम्मा, हाँ। आउबो? बन गया? हाँ, बन गया बाबा, आवा। आवा, 3 बज गए उनका तो। ले जे खटियवा पे दई दे, ई मोहार बोलावत है। खटिया पे नाई खातिन ना। देखे बोरवा। ए अम्मा, हाँ। लेट यह नाते होई के ना, ए हाँ। सब्जिया हम कहे बना, अरे अम्मा का आगे चप्पल बा। अम्मा हो। ई का को रखे हो? ओ बिट्टी आई रही, निकाल दे, सटाई देत है। तो तू हमें लिया, तुम्हारे घर में दे दिए हो तू। हमके यहीं बोला दी, रच के घाम लागता, सब्जिया बनावत रही ना, लेट होई। खा देखा कैसन बा। इतना कड़ी कड़ी रोटी। नहीं खातू का कड़ी रोटी? अरे दतवत रहे के चाहे। खाई ले। का खाई है? अब का खियाए के हटबू का? आवा जल्दी से। कुल खाई कि ना खाई, उतनी मोट रोटी बा। उन्हें दे दे, आवा यहाँ। जाई अम्मा? रुक जा तू। निक बा अम्मा? उहे तू चिखार लू, निक बा कि नहीं। तेलवा ज्यादा ना दिहे हउ। अच्छा, जात हई हम। हेका लिहे जा। अब न लेबू? नहीं, बस। एतना बिना कौआन रहू, चट सुनावत रहू। कितना टाइम होइ गया, अब भूख मर गया हमार। दाई, तब संझा खाबो का? संझा खाई है। खाई लो। का भा? कहत हइन कि एक धई दा, हम संझा खा, हमार भूख मर गया बा बाटइ। टाइम से बना दे होतू तो खाए ना ले होते, हमें बनावे में टाइम ना लागे। आ टाइम से का? हमार धरे रहू, हम संझा खाबे। का ठीक बा अम्मा। खात हइन बूढ़ा। कहत होई, कोनो बर्तन लियाओ, सगवा उलट ले उम्मी। करहिया उतार दे तू पहिले, जरइने आवत हऊ एकदम। यार, कुछ बुद्धि तू हमें सिखावत हो, कुछ हमें तोहे सिखावे के पड़त है। अरे बप्पा रे बप्पा, अब हम बनाई दे है कुल खलिया फलिया के धरा। पड़ोसन के सब्जिया। तू अब तो पड़ोसन आगे भौरा में चला जाए। ए पड़ोसन! दिमाग ना खराब किया कर, हट। पड़ोसन, बिना पड़ोसन निवाला ना उतरे अम्मा का। अरे मारी करिया पिराए लगा बैठे बैठे। अब ओकर सब्जी ले आई ना देबे तब आई खाई लेत, कहीं खाई लेत गई। ए दीदी मान ना, लेकिन का करें, बेचारा थक गइन, कौनी बेला खाना बनावत रही जवन हो गए। अरे वहीं त ही नहीं त हम चलती अपन खाना उठाई घर में धई देबे, बात हो जाए खत्म। अरे ले खा ले जा पहले का। बहिनी तू आई हो? हे? बुढ़ा चोरी से आए हैं। हमरे बुढ़ा चोरी से? बैठी है दुआरिया में। हाँ, खात रहे, हमहू बोलाए के ना पछतात रहे कि आए न जाए, नहीं तो बूढ़ा हमारा भाई चार बात सुनाई है। ई कहत रहे, सब्जिया यहीं खाबू के लग जाऊ, हम तो कहत रहे रोटिया थोड़ा ही बाटे, जा तू अपने घर खाई ले तू। जे गबर गबर करत रहा, कहाँ गए? बाहरे गई हैं। बाहरे गई ना, तो दा जल्दी से हम लेके चली, भाग जाई। सब्जिया ले जाबू खाली? तो बहनी रोटिया ना देबू का? सब्जिया खा सूखे खाबे। अब एक देबू, जर जाइहन। दोनों ले जा। हला, सुनी, हमार बूढ़ा खाए हैं, हम सब जाम नेवते, जानू? कुल दे दे तू का? हाँ, का आज ही तो बड़ी दिक्कत हो जाई। अब वहीं आ यहीं लेके जा, हम कह देब हम खाए हैं, लेके जा। अच्छा, निकल जा। एकदम ना पगलेट है, है बकलोल कतौ की। सहूर बुद्धि ना आई बात है।